रहे भैया बहिनी लोग, भवानी पड़ जाए दादा, ई लड़िका है। दादा रे दादा, बहुत मचाए रहत जू के, हमरे का चाही, 1 मिनट का नाही सांस लियत। कौने विधे दादा, अबही किहे सवाए पायन हम। अरे पीछे परी राम, पीछे परी राम, कलूटी हमरे पीछे परी, कलूटी हमरे पीछे परी। हरिया मिसरा सिपाही के खोल दिहिस पोलिया, जाए के कलूटी वहाँ बोल दिहिस बोलिया, जाए के कलूटी वहाँ बोल दिहिस बोलिया। अरे पीछे परी राम, हमरे पीछे परी राम, कलूटी हमरे पीछे परी। है रे कलुआ, कवन कलूटी तोकरे पीछे परी है रे? अरे ललका काकी, काव कही, अब कहाँ नाई जाहित है, एक जनी हुए अपने गउँवे महकी हुए। अरे के हुए रे, के तोकरे पीछे परा है? अरे वनही मनीष के दुलहिन हुए। अरे तो वही काव तोरे पीछे परी है रे, 25-26 साल के हई वे, तो वो तोरे पीछे परी है गदहरा के। हाँ? काव कही काकी, तू हमेशा गलते सोचत रहत हो। अरे वही कहत है ना कि हमरे मर्दे के जासूसी करो, 10 रुपया हमसे ले लेन करो रोज। और उनके पीछे पीछे देखो वो कहाँ कहाँ जात है और काव काव करत है। हे मोरी मैया, तो का जासूसी करावत हैं? नाही जानित काकी, यही चौराहवा पर कहि के जइहैं कि 5 मिनट में आइत है और 2 घंटा बाद अइहैं। अरे तो कहूँ बाझ जात होइहैं, चार पाँच मनई आगे पीछे लाग रहत है, चाय पानी आपन पियत खात होइहैं, ठीक बाटे। नाही जानी काकी, उनका आदतिया बहुत है खराब। अरे तब जब उनका आदतिया खराब है तो उनके घरा जाए के बताई दियो, आपन आदतिया सुधारे उनके। का बताई, वह तो कहित है, उनके आदतिया खराब है। अरे तो वह तो कहित है, उनके घरा बताई दे। अरे काकी पूछे होतिउ कि कवन आदतिया खराब है, तो यका तो बताई दिहे होइत। हाँ? तो कवन आदत खराब है रे? बताओ, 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 जल्दी बताओ। अरे काकी, उनके बारे में जो उनके घरा केउ बताई दियत है ना, तो तेका वह खदियर खदियर मारत है। यही के नाता हम नाई बताइत है, नाई हमहू का दौड़ाए दौड़ाए मरिहैं, और हमार रास्ता चलब दुश्वार कर दे है वह। अब हम तो ई के, हम जानी दादा उनके कवन आदत खराब है। देखत हो भैया बहिनी, बाबू लोग, है नहीं के, ललका काकी कहिया उहे वाली हाल है कि बूझो लाल बुझक्कड़ और न बूझे कोय, और गोड़े में चकिया बांध के हन्ना कूदा हुए। अरे कल्लू, गउँवा में कुछ कुछ बुझ होत है रे, कौनो बात भय है का? लागत है ललका काकी, अब तू बहिरू काका होई गए है, बहिरू काका का टार दिहा है तू। हाँ? कुछ कहे है कलुआ? अरे काकी, हाथ जोड़ी थे, तोहार गोड़ धरी थे, अब चले है कल्लू, ऐसे कुछ और ना बोल पाई है। ओ परदेसिया, ये सच है पिया, सब कहते हैं मैंने तुमको दिल दे दिया, कहते हैं मैंने तुमको दिल दे दिया। नदी के किनारे काकर बोएन, काकर है जबरान। अरे नदी के किनारे काकर बोएन, काकर है जबरान। भौजी आपन आपन लहंगा समारो, होली है नकचान। भौजी आपन आपन लहंगा समारो, होली है नकचान। आहा, अरे कल्लू। अरे दाई, ई कहाँ जात है? चलो भाई, तोहार बतिये करत रहे ललका काकी से, तोहार दर्शन होई गए, धन्य होई गए हम। अरे कल्लू, काव गावत रहे रे बचवा? अरे दाई, इहे गावत रहन ना कि जैसे गाँव में जितनी भौजाई लोग हैं, वो बढ़िया कपड़ा उपड़ा बटुअर के घर में धई लिए, नाई होली वोली नचरान है, केहू रंग वंग बहाई दे तो नवा नवा ब्लाउज साड़ी जौन उनका है ना, वो खराब हो जाई। इहे बतावे खातिर गावत रहन दाई। अरे बच्चा, बहुत समझदार होइ गयो है तू। हाँ दाई, और काका कहाँ गए, झगरू काका? अरे बाप रे बाप, राम राम राम, ई कैसे मर गए भैया, ई के मरा है? रामो राम बताई है, सोचत नाई रहन कि तोहार दर्शन होई जाई, कानी कहाँ से तू फाट परिउ समनवे। आय बच्चा, का कहत हो? हम तनी ऊंच सुनित है बच्चा। अरे ई कहत रहन कि झगरू काका कहाँ गए? आय, बात तोरे लड़िका के जय करे, मने यतना जुअर से चिल्लात काव है, काव चिल्लात है, हम सुनते नाई है, का बहिर है? देखा तो भैया, सुनत नाई है ये बहिरा, फिर भी कहत है कि हम नाई सुन पाइत का, काव चिल्लात है। अच्छा दाई, झगरू काका कहाँ है? हाँ बच्चा, बनाए रही पहाटू के मेहरारू तो खायन है, और सोचन कि लाओ ऐसे बगियवा के लंगिया घूम लिए ताकि गोड़वा ओड़वा ठीक रहे बच्चा। अरे बाप, अपन प्राण हम कहाँ त्याग दिए इन्हें खातिर। नाही बच्चा, पहाटू के दुलहिन बहुत सेवा करत ही हमार। अरे दाई, कहित बाटे झगरू काका गए कमाए। नाई बच्चा, हम नाही जानित है, हम नाही जानित होली कहिया हुए। सब कहत ही जानो 7 का कि 8 का हुए, हम नाही जानित बच्चा। हे भैया बाबू लोग, अरे तोहरे ही सब कौनो पाथर वाथर दे देते तो अपने मुड़िया पर पटक लेइत, हमार मुड़िया छितराए जात, नाहीं तो हम बौराए जाब बहिरा के साथे। काव कहे बच्चा, होलिया मा खाए आवे का है? अरे हमार पुतऊ, हम अपने गोड़वा से नाही चल पाइत है पुतऊ, दसो परगवा हमार चलब भारू रहत है, नाही चल पाइत गोड़वा से बच्चा। अरे पागल के जय करे, हम पगलाए जाब, हमार दिमाग काम करब बंद कर दिए दादा इन्हें तो। का है बच्चा, खाना वाना नाही दिहिन है दखिनहा का तुहैं? नाही, दिही है, दिही है खाना, हम्मै कचौड़ी छाने रही, दिही है तसला भर खाए का। अरे भैया, कैसे? अबही तो हम सुबहिये देखेन है भैया, आए है हमरे हियाँ, बैठा रहे 10 मिनट तक, चाहवा पीन है, कैसे वे चोटाने हैं भला? अरे दाई, का बताई, एक ठो बहिर आदमी से गए रहे, बतुआए लीन, ओकरे बाद आए अपने मुड़वा पर दे मारे एक ठो पाथर। अच्छा, अच्छा, बस्ती भरती रहे। हे भगवान, हे सूरजलाल भगवान, भल हुए ठिकाए जाए दादा, उनके दुई ठो लड़के बच्चे बेलवा होई जइहैं। का करी भैया, अब भाग ली इनसे नाई, अब इतना बचा है कि हम आपन मूड़ कहूँ दे मारी, और तोहरे सब आपन मोबाइल कहूँ उठाए के पटक दियो। काव कहिस पता नाई काव, देखो भाग गवा लड़िका, बड़ा नीक लड़िका रहा, बलाए के हम्मै आइस वाइस पहले दई गए है फगुई के खाए के, हम जाब जरूर भैया बहिनी लोग एकरे खिया खाए। अच्छा भैया बहिनी लोग, हमहूँ जाइत बाटा, थकी गएन खड़े खड़े, छतवो लिहा आए रहन कि कहूँ पानी वानी बरसे लागी तो तान लिए मूड़े पर।